लागत आई ना, माइन हमार चोरा के लेगी, का हम पानी भरे गए ना, तो सब जरूर घरे मिला हो, चेक करे होंगी। चला, तोर माई के चलते ही ना। हाँ, जल्दी चला, आवा, तू लागे, आवा। चला। नदी गाड़ू, 2 रुपया के बाल लइले है बाटे में, एक कौठी दाना ना बचे, खाली डंठवा नोचत आ कुकुरी की नाही। 2 रुपया के बाल है? और कै रुपया का है? 20 रुपया के एक बाल है, ठीक बा? 20 रुपया के ना का बा, 100 रुपया का, हम जानित ना कितने के बाल है। ऐसन बाल है तोहार बाप कबहुँ चबाए होइहैं। ज्यादा जिन फेंका, जो हमार बाप खाए छोड़ दे है ना, तोहार बाप अबे आँखी ना देखे होइहीं। अच्छा, अच्छा। हाँ, अच्छा, अच्छा करता। सुना, हमार भाई सऊदिया से आइ बा, चला तोको जौन जौन आइटम झोराई देब ना, जिंदगी में कबहूँ आँखी ना देखे होबा। तोरे घरे वाले बस उहे साग भात खाए जानत हिन बस। एक पसेरी साग बोई दे हैं, बस उहे एक्कै सब्जी, एक्कै सब्जी डेली डेली चले। चला देखित काउ खइहैं, ठीक बा? हाँ, काउ देखबा का? तोहार की बाप आहे ना नी बहरू, कहूँ नेवता रहे ना त अपने मेहरारू से कही, "आज खाना मलकिन बनाऊ जिन, आज लियाउब नेवता मस खाना।" अपना खावे करही, हुआँ गठिया के लेके चला ही, भला जाते शर्मात ना तो नहीं आहू। तोरे यहाँ हमेशा वो चीनी के पानी मिले, ठीक बा? ज्यादा जिन बोला करा, बता ना, हमरे घरे वाले जौन खियाई देही ना, 100 बार कहा था, कबहूँ देखे ना होबा। चला देखी, चला। हाँ, आवा। अगर बढ़िया बढ़िया आइटम ना मिले ना, फिर तोका बताइत हम। जौन खातिरदारी कइ देही ना, जिंदगी में कहूँ भूल ना पबो। कहूँ ऐसे ना होई कि हमार माई बाप खातिरदारी कइ दे, तू हुआँ से आवे के नाम ही ना ला, हूँ ससुरारी में टिकान मार ला। अच्छा, इतना बड़ा माँ बटवे की? नाही बतावत ह, चला। चला। मंगता चल देबा। मंगता ना बोला करा, ठीक बा? ठीक बा, भिखारी बोल सकी थी ना? हाँ बा। का रे, पहट नहीं आए भे? पहटत तही और कैसे पहटी? सबेरे से इहे लेके तू बैठा है यहाँ। और कौनो कमौत नाई बे? नहीं, कौनो कमौत नाई, पूरा यहाँ तक पहटे आवत हैं दमादन, उन्हीं से पूरा धान कटवाई थे। सही सोचे हो माई तू। हाँ। माई आई गे। अरे बहुत बढ़िया केहू आई गे बिटिया हो। एक काम करा, हाँ। जौन भैया ना सऊदिया से बढ़िया बढ़िया आइटम लिया है ना, हाँ। लइके आवा, इनका छनावा। हाँ, जल्दी से लेके आवा। दुबरान हन का? हाँ, जौन है तोनिया बैठी बा ना, जहिया वो छोड़िए निकल गया। अरे ऐसे भले है, ढेर झिन खियावा करा इनका। नाही, हम अपन तोनो निकालब खाए पी के। तो निकालब खाए पी के। जा लेके आवा जल्दी। हमें देखा, बैठे हैं मोबाइल के। झोलवा हमें देबा? ई हथवा में का ले है या? बाल चबाने, बाल। अरे बहुत ठेठी लग टहरा था, हाँ, हाँ। एका तू चबाई ले। हटा, एका, एका पकड़ा, एका, एका, के एका। तू ठेठी बात कर दिया, ये चाटत किया होता है पूरा। अरे राम रे राम, इतना तोहर जीभ पानी चुआ जात है। अरे जनबू ना इनका बोलाई दे। का बोला है तो बिटिया हमार झूठ थोड़ी न बोले। एका का करी? एका का करबा हम बतावत ही ना, उ जोन कोने वाला धान देखात ना, देखात कि नहीं? देखा कि दूसरे के दिन काट के गिराई दिए, काटे के धान। हाँ, देखत ही। हाँ, जा, उ धान काट देवा। अरे, हम तोहार धान काटे आए ही हैं। हाँ, तो का भे काट देबा, खिया जेबा, जा काटे आवा। हम आई आइटम काटे, हमका आइटम ले आओ, खियावा। पहले धान काटा, एकरे बाद आइटम। हम धान काटब। अब का करबा, माई बाबू जोन कहीं करे के पड़े। अरे, ऐसे कह के मंत्री बनी जाऊ, हम धान काटब। अरे, त नैहरे माई चाहे मंत्री बनी, चाहे मुख्यमंत्री बनी, ओसी तोसे का? हम धान पान न काटब, हमका आइटम लावा, खियावा, हम खाई जाई। जात हा कि नाई, आई हम नहीं कि नाई? हमरे राजा जी के दिलावा मजबूत बाटे। हाँ। जानता हूँ मम्मी, हाँ। अब इनका भेजत के धान काटे ना, हाँ। ये 2 घंटा में कम से कम ना 2 बीघा गिराई दे। अरे, तुम्हार 2 बीघा ना आए ना, 10 मिनट के काम ही बाटे। चला ठीक, हम काट के आवत, तू आइटम तैयार रखे रहा। हाँ, जा, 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 हाँ। जा, जा, हाँ, हाँ। माई, और कुल भले हो? और कुल भले है, तू अपन बतावा बिटिया। अपना कुल भले है माई, जानता हूँ। हाँ। अपने ससुरे में कई रकम के सब्जी खाई खाई के, खाई खाई के एकदम पक गए। हमार बुढ़वा ना दिग्गाड़ा बना, सब्जी 1 बीघा बोई दे बा, एक सब्जी रोज उहई बने, रोज उहई बने। अब बिना तेल के बनत है सब्जी, जानता हूँ। कैसे निक लागत होए? अरे कैसे खाए त हमार जियरा ही जाना थे। अच्छा, लेकिन एक बात बा, का? जवन कहत होबे दमाद जी सुन लेत होई ने। घंटा सुन लेत ही, कमारन दमादन कुछ है ना, घरे तो बैठे रहत अरे ही। काम तो करत है ना। काम करत ही ना, अपने घरे काम करत ही ना, हम वही कह देम ना, हे हो, रच के नहाए ही ना जाते, हमार सड़िया पछाड़ दे तो कहीं हम तार साड़ी पछाड़ब? ना धोते? ना धोते। हे निभौरक, देखा खाली मोबाइल ताकत है, ई तो कौनो काम के नाई, नहीं तो कौनो काम नाई करते। अच्छा, कचर कचर जिन करे, जा अंदर। अब हाँ जा भाई, एक का लग बैठा है यहाँ? हे माई। हाँ। सऊदिया वाली मिठाइया। हाँ बिटिया, तोहका बदे ना धरे है, सऊदिया वाले पेठा बचा धरे, चल दे थे। चलो जल्दी। हाँ, आवा। जा जल्दी, खियावा अपने बिटिया के। कहाँ बाटू है? निकरा तो। निकरा जल्दी से, तोका सब बताई था। कहाँ बाटू? आवा। का भवा? काटी भैया तू? काट ना कुल भाई, हम एको धान छुए ना आई और ना काटब, ठीक बा? हमार बैग लावा, हम जाई। का होई गवा? अरे भाई, हम तोहार धान काटे आई यही। अरे काट दे होता ना इतना, जौन है प्यार से कहत रहे अरे हैं। ससुरारी में धान काटे, भियान हमरे गाँव वाले कहिए साला जाई ससुरारी में धान काटत है। 10 मिनट के रहा है। हम कुछ ना करब, ठीक बा? हमार लावा झोला, हम जाई घरे अपने। तब का बड़े ताऊ कौन हंसिया लेके गया है? अरे, तुसे बोलत गया तब गए 50 दाईं, ठीक बा? हाँ, सही कहत है मम्मी, जानू कि नाही, हमार मनसेधू है ना, उनकर ससुराल में कोनो इज्जतइ ना, समझू कि नाही? हमें मार पेठा खियावतिया, सऊदिया के मार मिठाई खियावतिया, लेकिन हमार मनसेधू के एको बार पूछू हो? तोहका तो पेट भर के खिया रही, तब तू छनछनात हू। हाँ, तो ऐसे का, लेकिन हमार मनसेधू के पूछू हो एको बार कि तू खावा दमाद बाबू ला पानी पी, खाए पी ला तब जा? तुरंत उनका हंसिया लेके भेजू खेते। चार मनई देखी साहब, तुमकर बेइज्जती होए कि ना? चला, तोर साथे मऊ चलब। झोलवा ले आबू? हाँ, ठीक बा, लेके आवा। लेके आवा। अरे रुका रहा, चुप रहा, तोर यहाँ हम एक पल ना रुकब। जाता कहीं जा। और का? नहीं लगवा के अपन धान कटवाई लेबे। और सुना, आज का तोर यहाँ कमाबो न करब। हाँ, जिन आवा, जा, जा। हाँ, चल, चलियो। कोनो जरूरत ना, ना आवे के। जा, अबू गजब, जब मरही ना तो फिर लोग उठाए कुछ नहीं आओ, जानू कि नहीं? जौने नैहर में दमाद के इज्जत ना होए, बिटिया के इज्जत ना होए, वो नैहर कौने काम करे? नैहर हमेशा के लिए त्यागत ही। अरे, जब हम कहे तब तो तुहू कहो कि हाँ, जा काटे। चुप रहा, ज्यादा ना बोला, अपन पकड़े है, ठीक बा? तोरा जिन हमार हंसियवा। हे, सुना। हाँ। तोका पेठवा खियाइन का? हाँ, हमें पेठा खियाइनी और जो ना एक ठे मिठाई कन्नी कौन ऐसे गोल गोल पियर के बड़ी बड़ी रही। तो अकेले खा लो, हमका ना खियाई पाऊ? हम सोचे हैं, लेकिन माई कहें तो यहीं खाए ले पेट भर। चला ठीक बा, तोर यहाँ एक पल ना रुकब, चला। चला ठीक बा। आवा। जा, जा। बड़का आई यहाँ, हाँ। धान एक्कौ हमार नाय काटे, बस आए रोबाई चला गएन हो। आवा, आवा, जानता हूँ, आज के बाद में तोरे नैहरे कबहूँ ना आउब, ठीक बा? हुआं से बड़ी बड़ी फेंक के आऊ, हमार भाई सऊदिया दुबई से कमाई के आई बा, आइटम पे आइटम खियाऊ, तोहर माई पहुँचते हंसिया पकड़ाई देहिन। हाँ, तो का हमें थोड़ी ना पता है कि हमार माई पहुँचते हंसिया पकड़ा देहिन, कहे ला दमाद बाबू जा धान काट ला। अब ना बोला, ठीक बा? हाँ। मूड खराब बा। तू गरमा जिन, बताई एक बात। हाँ, बोला। झोलवा दा हमें। ला पकड़ा। जानता है झोलवा में का हुआ? हाँ। अपने माई के ना मजे के गहना मार लिहे बाटी। तू चोट्टिन ते हबा क्यों? अब देखा, कौनो न कौनो कहते से जुगाड़ लगावे के परत, ऐसी अच्छा रहन ना। आ कल के हमरे भाई बियाह होत, हमार माई कुल गहना अपने पतोहू के दे देतिन का, हमें देतिन का? ऐसी अच्छा हम चोराई ले, अपन रकम रकम के पहिनब रोज। पहनबू ना? हाँ। चला गहना बेच के ना घर के लेंटर करा देब। आवा। हाँ, आवा। झोलवा लाई, हम ना लेबे। हे भगवान हो, ननका रे, ए ननका, कहाँ गए? जल्दी से आउ। मरत रहा थी नदी गाड़ा, एक्को दाँव एकर दुआरे ना पथरात। का रे, कहाँ रहे? खेलत रहता हूँ माई। बताई ने, जितना कुल गहना रहा, उधारी चोरा के लेके चली गई। के लेके चली गई? अरे, वही बहिनिया तोर। लेके चली गई? हाँ, ओका मिठाइया खियावत रहे ना, कुल गहनवा उ देखे से उहे लेके गई है। जब जानत रहू त का करे देखाऊ है? अरे, त हम मिठाई निकारत रहे ना, उही में रहा, उहे देख लेहे से। घरे में केहू और ओकरे सिवा दूसर केहू नाई गयो, अब एको गहना बचा नाई ने। एक काम करे, जल्दी चला, रास्ते में अबे होई, पकड़ ला। हाँ, चला जल्दी से। आवा। आवा। जानता हूँ? हाँ। जौन गहना अपने माई चोराए बाटू ना, हाँ। ओकर देखावा बढ़िया गहना हुआ ना, तो ओका आज बेच देई। बेचा जिन यार, बहुत मेहनत के चोराए है, अपना पहिना ही बारे। हाँ, देखाबू? चला ठीक है, देखाई देता ही। देखावा। हाँ, तू आज तक ना जिंदगी में ऐसे कबो हमें गहना ना बनवाए ना होबा, जैसन हमार माई रखे बा। लेकिन ये चीज माने के पड़े, तू वज्र चोट्टिन हो। सोने के झुमका। हाँ। हाँ, सोने के चूड़ी, ठीक बा, सोने के नथिया, हियाँ सियाँ वाला। हमार शौक रहा ना, हम कह रहे तू हमें ना बियाहे में इहे वाली नथिया देहा, लेकिन तू कहा नाही, पैसा बजट नाई ना, ऐसे पहिन लेब ना बहुत सुंदर लागब। तो चुराई के अपन शौक पूरी कर ले। और का, यही देखा था डायमंड वाला हार। एक काम करा, जानता हूँ, एका ले जा अंदर चोराई बढ़िया से रख देना, केहू देख ले। हाँ। जा जल्दी जा। सही कहा था। तू जाएगा चोराई के रखा, हम कपड़ा पहन के आवत है। तू हमारे एक बात सुन ला। हाँ। हमें एक लोटा पानी पियाई दे। अरे तू जा तू पहले। चला ठीक बा, जा। जा रखा, अच्छे से रखो अलमारी में। ठीक बा, ठीक बा। हाँ, हाँ, कपड़ा चेंज कर ले, अभी बज्र चोट्टिन बा। अरे रुक बे, नदी गाड़ू 50 दाईं कहे धीरे से गाड़ी चलावा करा, लेकिन ला ये खटियो में भिड़ाई देही। बिट्टी, ए बिट्टी, केहू देखात ना, कहाँ गए सब? कहाँ गऊ? यहाँ आवत है। चिन्हत ना यहो। अरे माई। हे बिट्टी हो, जवन तोहका गहनवा हम देखाए रहे पेठवा खियावत की, हमार गहनवा कुल चोरी होई गवा। हाँ? हाँ। इहे से कहे थे गाँव देश के मेहररुअन के घर में जिन घुसेरा करा, लेकिन नाही, जेका देखा दीदी बहनी के साथ दिन भर पंचौरा करत रहबू, कौनो आई हुई हाथ मार दीन। अरे घर में केहू ना आई गवा रहा बिट्टी हो, पता नहीं कैसे चोरी होई गवा। मतलब तोका हमरे ऊपर शक होता? अरे नहीं, नहीं, तोहरे ऊपर शक ना, तोका बतावा आई है। हाँ। हाँ। बतावला, पर्वत के गहना कैसे कैसे बना रहन, का जनी कौन चोराई ले गई, हाँ? माई ए, हाँ। देख चोट्टिन अस मुँह बनाब, देख। इनका कहते रोक ला। अबे तोहर मेहरी होत ना दिख गलू ना, अपने मेहरी के ऊपर ऐसे इल्जाम ना लगाई देता। तब तो कहता ना आई हमार सीता, हमार गीता, हमार गुड़िया, ये कुल हमारा यही। गई, ए ना चोराई सकती। बिटिया, हम केतना जमाना ओकर संच के रखे रहे कि एकर नदी गाड़े के बियाह करबे, बारात पहुँचावे जाब त कुल गहना पहिर के जाब, लेकिन हमार एस चोरी होइ गए, एस चोरी होइ गए कि अब हमार जवन है आँस रोके ना रुकत बाटे। माई हो, धीरज रखा, हम पानी लेके आवत ही नलका पर से। हाँ, हाँ। दुइ घूँट पानी पी लेबू ना, रच के जियरा तहार स्वतंत्र होइ जाए। हाँ, हाँ, जा। हाँ, जा। हे, हाँ? हम जात ही अंदर हेरई, और ना तै देखे रहे, उ आवे ने, जब आए त हमका बोलाए। ठीक बा, जा जल्दी आऊ। हाँ, हाँ, जात ही। ठीक बा। माई, पाऊ, दीदी आवत, जल्दी करा। ये बेटवा देखत हा, देखत हा, कुल गहना ना इहे चोरा के लेके आई बाटई। ये देखत हा, अरे मोर माई, हरवा हरवा कुल बा। चोरा लिया, दीदी पहुँची बा, चोरा लिया। माई। हाँ बिट्टी। ला पानी पिए। हमरे पियास नाई लागू बिटिया, ही पिया दे तू। हमार जीव बहुत हड़बड़ान बा, कुल गहना बा हमार जीव। ए माई, ए देख, माछी परी बे, उहे पानी देते हैं पिए के। अरे पिए खो, पिए ना, ढेर नौटंकी जिन करा। माई, तोहार दुख हम समझ सकी थी, ठीक है? काहे कि हम तोहार बिटिया है जानू। तोहार गहना हेरान तो समझो हमरो गहना हेराइन गवा। तोहार दुनिया लूटी बर्बाद भई, समझो हमरो दुनिया लूट के बर्बाद होई गई। अरे तू पहिने ओढ़े रहा, तू जाना ठीक बाटे तोहार। धरा जिन करा ना। नाही, नाही, कहूँ नाही धरी। अच्छा, अब चली हम? हाँ, जा, का फालतू परेशान होबू। लेकिन अम्मी ना, परेशान जिन हो, हमें टाइम टाइम पे फोन किहे जाओ। हाँ, हाँ, फोन करके बताउब अगर मिल जाए ना। तो का बानर से मुँह देखत है? घर में जा, कोनो ओझा वैद बोलाओ, झरवाओ, फुकवाओ, जे ले वो खुदे पता चल जाए। ठीक बा। चला जल्दी से। ओकरे ऊपर भूत करवाई जाए ना माई। हाँ। भूत ना। हाँ, हाँ, भूत करवाउब हम। भूत नहीं। तब? भूत करवाई देबू तो मान ला अगर अपने घर में वापस भूत आई तो का होए? केस वापस आ जाए, जे ले होए, वही ऊपर जाए। माई शांत रहा। एक बोतल मुर्गा, मतलब एक ठे दारू, ओकरे बाद एक ठे मुर्गा। नदी गाड़ू बोले सहू ना, जिन बोला करा। मूड खराब भइल छै। अरे, कब हम पूजे परतंका ना की नहीं, तो कैसे मालूम रहे, बताओ तो। एक बोतल मुर्गा होत है कि एक बोतल दारू होत रे? उहे मान ला। उहे मान ला, 1 किलो मुर्गा कह जात है। अरे, एक पीस। हाँ, चला। जीव मांगत है। तोहरे चढ़ाउब हम, कौनो कामे धंधा के ना यहाँ। अगर उ मांगे से न जीव ना, तोहरे चढ़ाउब हम, दहिजर कुनाती हो। गाड़ी घुमावा जल्दी से। मारा तहन है। हम चलत ही ने? हाँ। हाँ। ठीक बा। हाँ, चलत ही। जा। फिर आओ। दीदी बाटू, भले हो? भैया भले है। ठीक बा। बहिनी का होए? ठीक बा, ठीक बा। बहिन जेका दुख दर्द न दई दे। ठीक बा। ए माई, कट्टी बाटे माई। बैठे। गाड़ू बैठे जगह दीदी, गोड़ लागत है। भैया बना रहा, खुश रहा, मेहरारू आवे जिए निके रहा। ठीक दीदी। हाँ। चलत है, फिर एक आध दिन आई जाऊ। जरूर भैया आया। ठीक बा। जा, जा। केसो, बड़ा टेंशन में बैठी हो? न देख गाड़ू, हियाँ केतना बड़ा बड़ा महाभारत होइ गए, तोहे अबे कुछ पता ही ना बाटे। का भा? जौन गहनवा चोराइ के लइके आई रहे ना, माई और भइयो आई रहे, हियाँ पता ही करे बरे, खोजबीन करें कि गहना लिया है का, बिट्टी पाए का। हम कहे ना, हम गहना ना पाए, हम का करे गहना चोराउब? गाँव के मेहरारू के दुनिया भर गोला के पंचौरा करत, उनने कौनो चोराइ लेगी होई। कहें ठीक है बिट्टी, रोते रोवत ना दुनो जने चला गए घरे। एक काम करा, जा लेके आओ, चली ना बेच दे सोना रखी है। चला ठीक बा। तुरंत लेके आओ जल्दी। हाँ। जा लेके आओ जल्दी से। अब चोट्टिन ते आवे की, उतना बड़ी हम चोट्टिन देखबे नहीं के। पहले सोच ले, अपने महतारी के ना छोड़ेस, अपने महतारी के गहना चोराइ लेस। दूसर के होत कम से कम सोचत कि हमार महतारी है, जाए दे। का भा? स्वामी, हम लुट गए, बर्बाद हो गए, हमार तो दुनिया उजड़ गया। का भा? जौन गहनवा माई क चोराइ के लियाए रहे और जौन हमार गहनवा रहन, कुल चोरी होइ गवा। चला जानता हूँ, एक काम करा, यहीं लागे चला, ठीक बा? यहीं लागे चला, तोर माई ही चलता ही। लागत आई ना, माई हमार चोराइ के लेगी, का हम पानी भरे गए ना, तो सब जरूर घरे मिला, चेक करे होंगी। चला, तोर माई ही चलता ही ना। हाँ, जल्दी चला, अब, तू लागे, अब। चला। माई, ए माई, ए भैया, ए भैया, नदी गाड़ा। का? माई कहाँ गई? गरम बाटी। का हुआ बिट्टी? माई हमार गहना चोराइ के लेके आऊ। केस गहना तहार? अरे हमार गहना और केस गहना? हमार गहना चोरी भरा, तोका बतावा रे, तू हमरे लगे नाटक करई आई हो? देखा माई, अगर हमार गहना लेवा ना तो बताई, बहुत मेहनत से उ गहना बनवाए रहे हम। हम आओ बहुत मेहनत से बताए रहे, तू सही सही बताई दे। देखा, घरे केउ ना रहा, सिर्फ तुहिन गए रहो, ठीक बा, तुम चोराए हो। हमारे घरे केउ ना आ रहा, सिर्फ तुम दोनों जने आई रहा है। हम तो बाहरे रहे। तू बाहरे रहा, अंदर गई रही है। हाँ माई, हम तोहार गहना चोराए हैं। चोराए रहू मैं? हाँ। हाँ, तो वैसे बतावा। अरे, तोहरे तो लाज शरम लाग, महतारी गहना चोरावत कि तोहर हाथ नाई कांपा? काहे खातिर हाथ कांपे? मेरे बियाह में कुछ देहो है नाई रहू, समझू कि नाई? खाली एक टूटा मंगलसूत्र पहिनाई भेज दे रहो, कह रहो, "जा बिटिया।" अरे, तो साँड़ ऐसान हट्टा कट्टा हन, कहीं कमाए खूब निक निक बनवावे। का कमात हिन, बेवड़क नाई घूमत हिन दिन भर। अरे, अरे कुल छोड़ा, पहले अपन वाला पूछा के लेबा। हमार वाला गहना दा। तोहार वाला गहना दा देत ही, वही में हमारा चोराइ के लेके रहू, अपना वही में धरे रहू, हम वैसे उठाइ लाए हैं। चोट्टिन हउ माई, नाहीं तो। हमसे ज्यादा तू चोट्टिन हो। ज्यादा जिन बोला। देखा, हम सोचे कि बिटिया कसाई होइ सकत, लेकिन माई कभो कसाई नाहीं होइ सकत। माई अपने बिटिया के घर तोरे में लगी बाटे। अरे, हम तोका दइ देइत पहिलेन, लेकिन तू जवन आए ना, तोका सुधारे बदे हम उठाइ के लइके आए। हम अपन गहना चीन्ह लेब कौन कौन या, समझू कि नाहीं? ए, भाग रे, हट, हट, चल। ए माई, ये देखे रहो, दीदी चोट्टिन है। हाँ, हमार यो मंगलसूत्र। हाँ, बस करा। हमार कुल जौन गहना अपन लइ लेब। तोहरे हियाँ ना, हियाँ ना रहे, ठीक बा, लेकिन गहना के लिए आवे के पड़ा। हाँ, तो हमहू ना जाएंगे रहे, लेकिन गहना खातिर गए हैं। ज्यादा ना बोला, ठीक बा? का ज्यादा बोलत? अरे, हम भुला जाब, तू सास हो हमार। अब हाँ, हमहू भुला जाब, ठीक बा? देखबू तोर भाई के चलो बात, हाँ? ए! ए, नहीं, जा चुप मार, सीधे रास्ता ना पा। ज्यादा जिन रोबा ना बे, मोछिया के उचार के ना निचवा धई दिए। बड़वार बहिन हो, भूल जाओ भाई। हमहू भूल जाब कि हमार छोटवार भाई है, सगा भाई है। बताई, हमका तब शक भा है। कहीं तू ही लइका हो, जब कहे भूतवा कराबी ना, ऐसे मुँह बनाए ले रही ना। हाँ। हाँ, कहीं तो बनाए हो जब ना चोरा के लइके रहू तो। हाँ, तो चोराई ले का भा? काल के कुल गहना पतोहिए के तो देबू, बिटिया के तो कुछ ना सुन ले, हमार सुन ले। हाँ। देखा, जब महतारी चोट्टिन रहत है, तो बिटिया चोट्टिन होत है। मतलब, अब तोहार कहना है कि हम चोट्टिन हैं? हाँ, तो चोट्टिन रहू, तो इनका चोट्टिन पैदा किए हो, एगो अपन चोरी सोरी करत है, तू करत हो। ए, नतिकाटू, तोहरे चलते चोरी करत ही, अगर तू बनवाए के गढ़ाए के देहे होता ना, एकर शौक पूरा करे होता, चोरी ना करता। अच्छा, अच्छा, सारी झार मंगरेलवे में बा। हाँ, ओकरे पहले चोरी ना करत रही। सुना, एक कहावत कहा गा है स्वामी, हाँ। जैसे ही माई वैसे ही धिया, जैसे ही काकर वैसे ही बिया। तो वही बात है ना, तू चोट्टिन, तोहार बिट्टी चोट्टिन। तो हम चोट्टिन नाहीं रहे ना, हमार बिटिया चोट्टिन है, तो मजबूरी है कि लग गई रही है। माई हो, हाँ। बताई ना, हाँ। ये हमका सिखाए रहन, कहे नैहरे में अपने जाऊ, माई के जौन जौन गहना पाऊ, कुल चोराई के धई लू। अब का कहबा, जैसे ही बाप वैसे ही पूत ना। अरे ऐसन बात रहन, देखा, एन्ना का हुए थे, अंदर गए रहे, हम तो बहरे रहे, हमका धान काटे भेज दियो। लेकिन तू कनवा में फुसुर फुसुर करे रहत बा चोराए से। कुछ ना कह रहे हम। बिटिया चोट्टिन ना रही। मम्मी हो, हाँ? कहत रहे ना, तोहार भाई सऊदिया से आई हन, मजे के नोट अच्छी अच्छी लेके आए हन, कुल पैसा से चोरा के हुए बैगी में भर ले। तब भाई जल्दी से कमाने लेके चला। अरे, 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 चूतिया ससुरगवा यहाँ बैठा है। के आई? हमार छोटका बेटवा हवाई, चिन्हत ना ये, हाँ? बुद्धि ना है ससुर के। उ पागल है। माई समझाल का बस मारता है नहीं। तो तू नहीं मार पावत है? ए! मार, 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 मार। हम बाटी, हाँ, मार। मार। तू सब ये ससुरारी में बोलाई जौन है ना, मारत जाए। हाँ, बता, बता, गहना चोरा के लाग जाए, तब नहीं। देखा, आज जौन है फुल एंड फाइनल क्लियर हो गया। हाँ। आज के बाद हम लिखित में देत ही, तोरे घरे कभो ना आउब, कभो ना आउब, ना आउब, ना आउब, ना आउब। अबे तब किताब काहे के गरहा फिर आई है, हाँ, जा, तोहार जरूरत नहीं, जा। तो गहना चोरा तब आए, ठीक बा? हाँ, चोरा ना रे, हम अपन गहना लेके आए हैं। स्वामी हो, हाँ। एक ठो बात बताई? हाँ। आज के बाद अगर तू कमाबा, धमाबा, कौनो काम धाम करबा, तब तो तोरे साथे तोरे घरे चलब। अगर बेवड़ागिरी करबा ना, तोरे साथे ना जाब, नतिगाड़ू हम। लेकिन जानते हो, अगर मुर्गा उर्गा बना देबू ना, तब रुक जाब। नहीं, नहीं, मुर्गा उर्गा ना बने, जा तू अपने घरे। हे, हे, चला, चला। चला निकला। तोरे साथे ना जाब। हम तब जाते ही। हाँ, जा, जा। जा, जा, जा। माई हो, हाँ। बढ़िया ना कटहर की सब्जी एकदम मसालेदार बनाओ और पूड़ी गरम गरम, उहे खावा जाई। चला बे, पेटवा बाटई। माई, गलती होई गई ना। हाँ, चला। ए, बहकावत हइन, जौन बचा खुचा उहो चोरा के लइ चली जइहीं। बहकावत हइन। अरे, अब अरे, देख ले माई। प्यार मोहब्बत से रहे चाहे बहिन भाई, तुसे हमेशा कत्ल करे रहत है। उ हम देखे चाहत रहे तोरे अंदर कितना प्यार है। हाँ, बिटिया के चला, चोरी ओरी नाहीं कइ जात है। अब ए माई, चली? हाँ। यार खेलाई। जा नतिगाड़ू, दिन भर तू और का करत है? कहत ही ना, दुई अक्षर पढ़ लिख ला, नाहीं काल के ना बियाह शादी ना होई, तरस जाबा रड़ुए जिंदगी भर रह जाबा तू। चला। आई देता ही। चला माई, चला। चल। जा लिया घरे में।